तो का कहे? अरे, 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 ये बड़े मार। अरे, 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 बचावा यार। अरे, साहब, अरे, भाग, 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 भाग। तो का कहे यार, 10-20 तो बोरियावे ले आगे, भाग, का करी हम? भाग, अब केतना हम अपने जीजे समझाई? भाग, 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 पेड़े चुन सकता है, भाग, भाग, भाग। आए हैं साहब, देखा था। एक के जान में। हाँ, भैया साहब, हो ठीक हो? हाँ, आम तो बहुत मस्तनवा है भाई। भैया, एक झोला अचार दे देता, हम ये ससुरारी पठाई। अरे यार भैया, तू ससुरारी एक पेड़ हमारी फरा यार, नोखे के लगाए है, लड़का आवत हमार तोड़े आवत, उन्हों ना छुए। आए भैया, मैं तो आने तब कहाँ? अरे, तो ये चार जने आवे, भैया, हम तू झोला दे दे, झोला दे, चार से पता ही नहीं। ऐसे ये बच्चे काम में होते रखाओ, दे दे। देवा ना। अरे गुलाब काका, राम राम। राम राम भैया, राम राम, राम राम। और बाटा भले? हाँ, भले, अब खजुआ बैठे, अरे काऊ बड़ा लखता। सुने तो कहा तहार पेट झरत रहा, ठीक है ना? हाँ, पेट झरत रहा, कोल्ला होत रहा, पेशाब बंद हो गया। अच्छा। हाँ। हमरे अम्मा भेजे हैं। का करे क्या? अब का करे, करे के दाली का आम चाहत रहा काका। काहे कहा था जो है अम्मा भेजे, हम सोचत रहे कि हमका लिया जाए, अब वो कुछ करे के बका। अरे यार काका, तू हो बुढ़ाई दाए मजाक करते हैं। अरे यार, हदी पदी है। अच्छा, ओका छोड़ा। रच के दाली में आम, दाली में आम खवा सरे। हमरे सड़ुआइन आई ने ससुरारी से। तो कहें जीजा रच के दो चार टकोरा ले आए था। दाली में गार के जौन है, खाई जौन है। तो तोरे के देख के फरा रहा। और केहू के आम तो गाँव में फरे ना आए बाटे। लेकिन काका तू बहुत लकी है। तहार आम बहुत लकी है। बहुत फरा बाटे। भगवान करे छप्पर फाड़ के तोहका दे। हाँ, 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 ई खाए वाला ठंग है। भगवान बहुत फरा है, बहुत छप्पर। अरे, अरे काका, अरे काका, चार आम दे इतना सुना, सुना हमार बात बेटवा, पट्टी में आम बिचात बा 20-25 रुपया किलो। और ले ले, गाय के पैसा हुआ नहीं किया जा, अपनी मौसी के ले जाके माठा पिया जा, तहीं ठंडा जाए। अरे यार काका, पक्का थोड़ी चाही। अरे यह अमवा चाही, तहार बड़ा मीठा है ना। अरे दे नहीं तो चार आम दाली के। दे दे, मांगत हाँ दे दे। अरे तो जा अपने घर दे दे। हमरे फरा हम दे दे भाई, मांगत हाँ। पे मेहरू से मांग के जा लेके दे दे। तो तोहरे लगा को समझ के आई हम मांगे। के? दे दे। ऐसे भेज नहीं होता समझ। ए काका, हम तो लेते रख चढ़ के। अरे है, रुको। हाँ। अरे तो लेते ठीक है। Oh no! अरे, अरे, अरे। अरे, रुक, रुक, रुक। चल, मैं बैठ। अरे यार, काका रख दे, नहीं देता न रच के। हम रच के ना दे, का मेहरारू को, एक काम करा, चला जा हमें पे। ये कहता, "बीचे नहीं आज देख लो, ना देबा। का करबे? हम कुछ ना करब, ना देबा ना। नहीं, यार, नहीं। ठीक है, जिन दे तू। ठीक है काका, हम चलते हैं, जिन दे। बहुत मुसीबत से पाले हाँ? है। समझा? आई, आई, हम तो हो जाता था, एक कर, एक कर। हम ना चाहे जाने। ठीक है काका, हम जाते ही। वज्र काम होए ना, आनी बोखा कुल तार झर जाए, टूट गिर जाए। जा, टूट जा। भगवान करे पड़ोई भार आए पड़े तार। चल, हाँ? चल जा, चल जा। भगवान करे कुल जल जाए तार। भाग, भाग, भाग। हम जाते हैं। भाग, भाग, भाग। भाई है, लगाए लाल लाल पेड़ है, लगाए फरा है का यार भैया लाल जी? भाई। ऐसे जबरदस्ती हो यार? ना है भाई, जबरदस्ती ना होए। करा? हाँ। जा, चल जा अपने घरे अब। तो का सर्दी तक काटे देखा, भाई कितना बवाल हो जाए ना। देबा ना। नहीं, हमने देख जा। ठीक है भाई, चल जा। जाता है। जा, जा, जा। ठीक है, जा, अब बतवाया मत जा, हमारे आम में भाई, बस तू सब एक काम कर रहा, तू सब जा, चला जा। जा अपने घरे, जा। आज से हमें दिखाई दी पर जा पेड़ चलना। जा, जब से आया तब से मुँह चलना कैसा कर? जा, भाग ले, भाग। आ, आ, ये चल, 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 आया, बच्चा ये गाँव उठाई हो क्या? घूम दिखा फलाने। बता, बता, रुको। ऐसा तो 20 जने आए, बच्चा खड़ा है, बहुत है। हाँ, मांगे आया है। कहानी बता। ए, मैं पानी छोड़ा, तई लगावा, तई कोड़ा, तई निकाल, जेब पे चल के खड़ा कर। ए, का करी बड़ा? भूख लग, प्यास लग, तई नहाए, तई खाए, तई का करते बुढ़िया घर में बैठ के? हाँ, मैं आम रखावे, देखे क्या? कहाँ रहे? अरे, मैं रहे, इधर, इधर, चाप ले, या, या, चाप ले। अरे, सुतारे बोल का घोड़ा चली जात। कहाँ तो सुतारे बोलत है? ए, भूख लाग बा, बोला बोले। खाना बना तबे तब। तोरे चलते फाट परी। ए, काहे के भूख लागत है? हमर घरे लड़का बच्चा ना है। कमाल खाना बनवत है भगवान, पूरी कचौड़ी गोझा सवारी का बनवत है, इसे बताओ। हाँ? गोझा सवारी तोहर बहिनिया जो भेजे रहन है, तमर भैया के बनाए खिलाए दिहा। अभी मैं जाके पहले सुन के, मेहरारू के जा बूढ़ा जवान हो जो का जनी का, अच्छा, अच्छा, खाना लग, खाना नहीं, चलो लग। दुनिया के उठाई गिराए, अच्छा है, हम तो ले चल, आ केहू काम धूजे, हम जाते घरे खाना खाए। का करिए, जेके खाए के मन करे, जेकर मुँहे से पानी गिरे, उ तो आम खाए खाइए, तोहर रखा वैसे रहे आम। देखा, ये सब हमहू से ज्यादा आगे हैं। बतावा, सबका आम खिया, अब हम जाते फूले खिया है, तो तोला खियावा, अब नहीं आओ, जा। चले, चले, जाते हैं। अरे तू जवन करबू, करबू। जा, तहर अम्मा चाहे भाड़े में जा, चाहे कुछ, हम चलते हैं। अरे बहन के बंदर मार रही। जा मार के जाता कि नहीं? चुप! हम देखे का? कहाँ तू चला गया भैया? अब तो कर ले, जाओ। लखियो बा। बता बतिया हम। जा, जा, अपन चुप मार के जा। खाए के सोवा, आवा चाहे जिन आवा। हमका मतलब नाहीं में। सारे के। ये के आम के पेड़ का हो के बड़े ससुर जौन है। का हो पेंटर काका? का बा भैया? अरे, बड़ी परेशानी है। का भा? ये जौन गौनक बुढ़वा बा। अच्छा, हाँ हो, जौन पातर के है न? अरे यार, जौन कमवा अब के साल खूब फरा बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ। यार, का भा? काल हमरा सढ़ुआइन आए रहे ने। अच्छा। कहीं जीजा कतौ से जौन है, दू ठे टिकोरा लेता होता। जौन है, अरज के दाली में डाल के जौन है खातिन। हाँ। तो अच्छा, ही बताओ भैया, सढ़ुआइन बहुत खियावत है यार आम का। अरे, अब का करे, सढ़ुआइन जौन है 6 महीना बाद आए, तो का करी? आ सढ़ुआइन जनते ही है, ना, सढ़ुआइन। ना, सेवा करा भैया, सेवा करा। हमका बताई ना, इन्हें सेवा करा। लेकिन कहाँ सेवा करी? अब बिना आमे के जावे, बिना टकोरा के जावे घरे, सढ़ुआइन का कही? अरे सढ़ुआइन कही का चीज है? तोसे कह रहे हैं कि टकोरा ना लाई पाए, तो और का ले आके हुआ हम? हाँ, मुँह बनाया खांची भे। लेकिन वही बुढ़वा को जैसे। हाँ? बुढ़वा एक आम ना दे हमका दाली के। ओकर सारे कितनी मजाल है। सुना। हाँ। हम तो कहत ही। हाँ। ओकर सारे जौन फरा बा, जितना सार कूदत बा ना, हाँ। चलता तोल ले सारे के। अरे तोल ले सारे के। एक तो आम न छोड़ सारे के। चली? हाँ, चला। चला, यहीं लागे चला फिर। अरे चला। जानता है? हाँ। हमरे सढ़ुआइन की बात है। अरे यार, जैसे तोहर सढ़ुआइन वैसे मान ला हमरो बहन कुछ है। अरे कुछ ना है, पूरा बहन। हाँ? अरे पूरा तब, बहन। तब का राजू, तब चला फिर, चला, चला। परेशान। का बड़की माई? का बेटवा? देखा तोसे न बने, जाने? हमार बहन लागे, देखा कैसे फुसलाई थे। अरे कैसे फुसले होते यार, जाना? हाँ। चार छाड़ा मिल जात, बहुत हो जात। अरे देखा भाई, देखा कैसे फुसलाई। अरे जल्दी से नहीं बुढ़वा आ जाए ना, तो सार जौना ये काम तोड़न दे। अरे कुछ ना, ओकरी बहिनी की वो का करे? बेटी वाला भी। भैया कहाँ घूमत हा घमवा? अरे ऐसे घूमत ही। अच्छा। आमे जरूरत रही है। अच्छा। हम कहे चली बिट्टी के हम बाटई, दो चार 10 आम तोड़ ले। ठीक। कहाँ गए जीजे? जीजे भैया कहीं है खाना खाए। खाना खाए गए हैं? हाँ। अरे आवे से पहले 10-20 आम तोड़ाई दे, ले चला जाए, नहीं भाई यहीं पक, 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 पक ना दे रही। की माई? भैया। उनके आवे से पहले चढ़ के तोड़ ले, दो चार 10 डाली के। हाँ, डाली भर के जा भैया, तोड़ ला, जा, जा, डाली भर अच्छा, ठीक है, हम तोड़ लेते हैं। हाँ, तोड़ ले, तोड़ ले, कौनो दिक्कत नहीं दे। तोहर जीजा ये तो बहुत बिगड़ी है। अरे, वैसे अब मगर तोका गरियावत नहीं है, हमका बहुत खराब लागत है। हाँ भैया, बहुत खराब, खराब गाली देत है। चलिए फटाफट, बुढ़वा का आवे से पहले। हाँ, हो। बड़ा जने, ढेर जने देखात है, का बैठा है सारे? बोला जी। भैया, भैया, कुछ रहा, कुछ रहा। और और? बतावा? ठीक है, और बतावा? और सब ठीक है। अरे, कुछ ना, पाती आन्ही बहात बाटे, उहे यहाँ यार। का है सारे, ई का रे? कुछ ना, यह का है, पर उतर, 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 उतर। ए, अरे कुछ ना, इन्हें का परेशान है, हाँ? अरे, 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 काका। मार के ऐसी तैसी मारत, का रे? ए, बुझे? का होय? बैठी है, आम तरवावती है। आम ना, वो कहे नहीं, खाबे, उहे बरे गर है। ए, देखी, भुइये तोड़ ले हो। अरे, तहार जीजा के संगत जोड़ीदार हैं, दोस्त हैं, वह कहन मतलब बड़की माई। तो कब कहे रहे ना कि यहीं दिखाई दे पड़ा? अरे यार, का करे, दाली के चाहत रहा, सड़होनी की बात रही है। अच्छा। हाँ। हमसे ना, हम दोसर रहा था। ए, ए, ये साथ कुल करा दे। नहीं, अरे, अपना मन से ना आए चढ़े। काकी कहीं तब चढ़े हम। अच्छा, तू जा भागा, आवा बैठे, हम तो बैठी। हाँ। बैठा, हम तो बतलाई रख के। आवा, बैठा। और बताओ। अब है यार। का ले ठंडा तो कल यार, ठंडवा के तब आया है। अरे, बहिनी ठंडा लेके आया पिया। नहीं तो लियाई होता अपने बहिनी के सोनहु ठंडा पियाई दे। का हो? हाँ। तोहका कहे? चल जा घर की लागल है ढोलियावे, हम बतलाए लागे रिश्तेदार के ढोलियावे शुरू कर दे। अरे यार काका, राजू, हमार बेइज्जती वाली बात है, सड़ुआइन बिना दाली क आम खाए चली जाए तो हमारी बहुत बेइज्जती। आज का राजू हमारे यहाँ बस सड़ुआइन के। अरे तमो तोहरे फरब ना। हमारे फरब। कहाँ जाए तोरे के करे के में? कितना जना सबके आँखी चढ़ा बा, हम इहे साथ कुल करत बा। नहीं, जीजा तू समझ पावत नहीं है। नहीं, ऐसे कौनो बात ही नहीं है। हाँ। ना, 10-20 हम तोल, भैया, 10-20, 50 ठे तोल ले, अच्छा, उतर जावा, ज्यादा दिन तोरे। चला, ठीक। वाह भाई। उधर, उधर, उधर। अरे, अरे, अरे। चल, भाई। तो कब कहे? अरे, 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 बचावा यार। अरे, साले, अरे, भाग, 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 भाग। तो का कहे यार, 10-20 तो बोरियावे ले आके का करी हम? अब केतना हम अपने जीजे समझाई? अरे, देखा, देखा था? अरे, कुछ न करी है, कुछ न करी। तू तो भाई पेड़े चुन सकता है, भाग भाई, भाग। आए हैं साहब, देखा था? एक के जात में आए। भाग। दादा, मलाई गोली आए, बब। का रे? ते इतना टाइम मलाई गाँव भरे बटोर के, ते आम तोड़वावत है, तो ये बैठे कौन फायदवा बा हमका? अरे पेड़वा ना था, चार ले जाता है, दो ठे चार ठे डाले पर ले जाते लोग। अरे राम के ना तार चुक जाए, समझा कि नहीं? भाई के भतीजा बुलाई के, ने आम तोड़वावत बा, गाँव भरे बटोरे बा। भाग ले चल, भाग। कौन हमर भैया तो दुआरे पहुँची रहा था? यही में आए हैं कि आम तोड़वावत है। आज साल डेढ़ साल नहीं आन गए, चल चाहे बहिन बहन खिया। अब तू उठे भर ने हमर भैया को रोवा जाता, क्या तार बहिन खाना तो बाप रे, और क्या करूँ? बहिन बहन खियावे। अरे जा भैया, यहाँ लेके जाते चार आम लेके, का भाई तू बटोर के लिया, आम तोड़वावत क्या? कहते सोवा ये भी आम रखाऊ। अब देखी के आवत है, के आव कम देख ले मटर। कहते आराम करे, ओए, कहते के है पानी पिए। आहाहाहा। ओ ले ले, ओ ले ले। बाय भाई।